बहुत गर्मी है भैया। अरे का हो बड़कने? अब का बताई दादा, इतना गर्मी है साला, ई पता नहीं कौन दिन कुल मिले, बताई नहीं कि नौतपा कि दसतपा कुछ आवत हो। नौतपा? हाँ हो, कहीं 9 दिन इतना भयंकर गर्मी होई कि पानी सुखाई जाए, मनई सुखाई जाए हैं। बाप रे, नौतपा का होय हो? अरे कुल कहा त ऐसे रे, हम वहाँ देखे ना हो, एक मिला कोनो मोबाइल, अतरा बड़ के मोबाइल पर देखाई था। अच्छा, तो यही हम आदमी तोपा जात है। अब वो नहीं, गर्मी के बारे में बतावत रहा। अरे आपके यहाँ नहीं नला सुखाइगा? अरे हमरे यहाँ तो नला सुखान है भैया। तो? अब कुआं सुखाई गवा। अब बताओ। तालो पोखरा को ना, इधर रात में पानी भरा है। अब या देखो, या देखो तो। हाँ, अभी लड़के का ले जा भैया तो संजय पिए है और खाना बनावे की हाल है शायद। और सरकारों को ध्यान नहीं दी, गाँव खुदवाए, गली कूचा बहाए दी थी, पानी ना आया। पानी ना आया हुआ है। अभी देखो कब आवे। अरे बहुत नरक है। चलो चली भैया, बड़ा करो भाई, गोड़वा जरत है, तरा जरत है। अरे नरक है भैया। हाँ। घर के लड़के बच्चे जान लो, भूखे मरा जाते हैं, सही जान लो। तब? पानी बगैर हो। इतना पानी लागत है बड़कऊ। दादा की बात। ई देखो या आयन है, अब घरे, अब भैया बताओ, अब घर के औरतन के यहाँ कहाँ भेज दी हो नदी पे कि जाओ कपड़ा छाँटो? दूरो तो है। तब? 4 किलोमीटर दूर है तो राती है, भाग क्या जाए? अब है तो कहाँ चला जाए? सवेरे एक हूँ साव भर दियो पानी, रख दियो, तब जाए के पड़े ड्यूटी उटी, फिर अब राती के फिर ड्यूटी ना जाओ तो खाओ का? हाँ। हाँ, लड़के वड़के रहा, हम लोग सब भूखन मर जाए। भूखन मर जाए हैं। अरे अब ना कहो भैया, वो बड़ा जेरा सांसत है। और देखो भैया, गोड़वा जरत है वो। ऐसे है भैया, वो लाल लाल हो जात है। का कहा जाए, पहले के लोग बुढ़वे रहे भैया, हाँ। कुआं तालाब रखे रहे यही के लिए। और बहुत मजे में रहे। हाँ। अरे, अब पता चलत है सारे कि हाँ, बुढ़वे कितना होशियार रहे हो। अब जतने कहत है, उ मने डिजिटल भारत कछु कहत रहे। अरे, सब मिनरल वाटर में बात। मिनरल वाटर में यहाँ। कुआं के पानी भैया पियत रहे। हाँ। ना बीमारी होए, ना कुछ होए सारे के यहाँ। और दुनिया भर रोग, बीमारी और मिनरल वाटर पी लियो, ई पी लियो, कोकोनट वाटर, हाँ, वो हो। अजीब सा चल गवा है। समझी नहीं मिलता वहाँ का है, का नहीं है। हाँ। और भैया। का हो डेबरहे, तू कहाँ घूमत हो? और तू कहाँ जात हो भैया? रुको। जखान? कपड़ा धो यार। हाँ, बताओ। तो पानी पिए खातिर लावे गए रहा। अब गांड धो ले लेके जाने तो खात ना है तू है। बताओ। नहीं, रुको, अभी नहीं देख पाए। देखा? ये पानी लाओ। वहाँ ताल पोखरा झुराई का है, तुम्हें नहीं पता है? इन्हें का पता, दिन भर यही परा रात मगरमच्छ घर। हमहू नहात रहे। तो तू नहाए आयो? शादी ब्याह तो भवा ना है, का जाने? आज अकेले लाड़ साड़ है, खाली सारे की है। आए के परा रहे, या मांग खाए ले जाए कहूँ। आए? आए, आए? मीठो के साथे कहाँ घूमत हो? सही कहत हो। का मने कुछ लाग है तो हमरे का? तो चाटत पूरे का है, ओए? अच्छा, यही से ही वो हमें अदाए रहत। हाँ, कुछ कुछ तो जान परत है। पहिले से है। बस। तू आज जाने हो? अब तू बता, हम का पता? कहाँ, कहाँ थे ये? अरे, कुछ नहीं कहा, चलो नहावा जाए। और होशियार रहे हो। काहे? कुचुर कुचुर कर। बक। पनिया में एक मिला कई हिस्सा। हाँ। चलो भैया। तो दूरे रहो। चलो भैया, बहुत गर्मी है। चलो, तू कुछ चाय दियो। तो गोबरे, तू कहाँ जाता हो? हैं? तू कहाँ जाता हो, मेरे साथ? अरे, बुला लिया। अभी इनके जान तो चुल्ल बाढ़ा है नहाए वाला। पनिया देखे बर्दाश्त होई नहीं। हम नहाए आए। जा भागो यहाँ। काहे कहीं हम ही नहावे। तनी दूर चलो भैया, लागत है बड़ो। या बताए नहीं है। अरे कहाँ जात हो भैया? तू कहाँ रहे हो? इका कोई मरी वरी का है, कपड़ा उपड़ा बहावे जात हो का? कंचोदा हो का तू? देखात ना है तू? सरवावे का का कुछ? ये गाँव ना ले जा, पानी भर लेके आ, आगे गाँव सूखा पड़ गया है। कपड़ा लिया रे तू। नौतपा चलत है, नौतपा। तो अब हमें का पता रहा, ये कपड़ा लिया, तू बोतल लिया, डब्बा। अब जब हम जानी सरवावे लिया जा। ऐसे लगा तो पृथ्वी में नहीं पैदा, जो खाई पड़े है। अब पृथ्वी में ना पैदा होते तो पूछते कैसे? ये बताओ। मेरी का है कोई? मने बताओ, घर के नला वाला सब सुखाए गवा है। लड़के हैं, पानी बचे मरा जात है, यहाँ मरा जाए तो पानी ढो ढो। आते कोई मेरी का है? आवत है कुकुरों मुंह नहीं छुलते, मूत के भाग जात है। तब कपड़वा ये कहाँ धोए हुआ, मुँह तो ऐसे, तब वो कैसे धोए? यही पाए तो हम आई थे नदी का बहन भाई से वैसे लेके। अच्छा, चलो बड़काऊ, भाई चलो। चलावत रहे हो का? हाँ, भाई, मैं सोई थे दिना भर, यहीं तो रही थे, भैंसिया वैसिन का यही मोल लटाए रही थे दिना भर। खात पियत कुछ। चलो भैया, इतना तपत है सारे के, चिंगी निकलत है, चलो पानी भरी। चली, चली। अरे लोग बहुत जो मिला करत है ऐसे, हम ऐसे। चली। चलो। उठाए का आई जाते हुआ। यही मुड़िया धरे हन भैया। हाँ। जाने ना है। चलो यार, बहुत घाम है भैया, तो तपत है नो तपवा। भैया, सबेरेन के निकरा होई। हाँ। और एक तो भैया, घर से निकर जाओ तो 72 जने पूछत है, हाँ? कहाँ जात हो? बुरा लागत है भाई। सुनो, सुनो। कही थे कि फायर हो जात है। ए, आज उनके यहाँ आ जाओ, अरे, राख हो जात है, राख झर जात है। भाई, भाई। भाई साहब है। हाँ। अरे, छेदू खिया। का है? चरही। बस। हाँ? चरही खाए जाब। चरही वरही खाए ये जाब। हमरे खाना बनाए के लिए, ये सब कहीं तो सब। भैया, कहाँ ये सब कपड़ा उपड़ा लिए जात यार, हो? का बात है? आज हम सुबेरे से देखी तो है। आज भीड़ लागे, ई एकदम बताओ, मेला नहीं, नहीं, लागे। ई बताओ, तू ये गोला ना, रिसियाओ ना भैया, रिसियाओ ना। ई नहीं, तू ये गोला ना रहा। लिया, कोई गठरी लिया। तू गोला दुई जने तो वही ना लाए। बताओ, कई दिन होगा घरे नहीं? देखो भैया, अगर उठौना उठौना लिया हो, तो वही घाट जब जाओ। हाँ। अब बताओ भैया, यही गाँव में ना रहा। कौन गाँव है भैया? हाँ? हम जाए थे झाड़े फिरे। झाड़े फिरे। हाँ। तो भैया वही पास है, पुल के वही पास है। तो कहाँ नहीं हो लागत है? अच्छा, पकड़ के बोल दे, बोल दे। तो कहाँ नहीं तो लागत है रे? ये सब कहाँ 20 लीटर पानी हम गांड से धो जाबे हम। कहाँ लिहा घूमे? अरे पानी पिए खातिर जा फैलावे। जाहिल गंवार नहीं अरे यहाँ पानी नहीं रहेगा, वहाँ पानी भरे चले आए हो। सूखा कोने गोलब रहा तो भैया तू, मने यहाँ रहा तो जमीन में तोरे घर पानी आवत है। हम बाहर गोलब रही थे। नहीं, तोरे घर पानी आवत है। हम नदी किनारे रही थे, बहुत पानी आवत है तोरे ना। नहीं, यहाँ बहुत पानी आवत है। तू ऐसे चूतिया वाली बातें करता है, कोई कटैया कहूँ इर्द गिर्द पूरा गाँव में भैया। नहीं, नहीं, हम यही घटवा रही थे। नहीं, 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 प्रधानमंत्री वाला ऊ आवा होई, जोन का ट्रैक्टरवा, चिराग, चिराग। ट्रैक्टरवा जोन खींच लेके आवत है, वो पनिया। वाह, देखो, हाँ, हाँ। ये देखो, वाह, देखो तो, के? वही घाट हमार नाई लागत थी। हम रात दिन हिये रही। तो घरा का करत हैं, घरा वाले तो घरा कोई नहीं है का? अरे भैया, कोई नहीं। यही ले, कोई नहीं आगे पीछे तोरे, तो का जाना तो परिवार के? ना आगे नाथ ना पीछे पगहा, तबे का जान। अभी बताओ, हमरे गोबरे का कहे तू उठैया लेके जात है? भैया, ये नाव वाव तुहे लागत है? नहीं तो अभी ये बताओ। इनहू के अखिया खोले के परी। अब अम्मन बिछौना, बिछौना लिया है, और का कपड़ा होए घर का ही लड़के बच्चन का। देखो, क्या हुआ? देखा न? हम्मे धोबिन नजर आवत है। देख लो। ये गोबरे हुए, बड़ा भाई घर के हुए, पता है तुम्हें? तो हम्मे घर के कपड़ा लाए हैं, घाटे धोए ले हैं। अरे, चश्मा पानी बचत होई। चश्मा नहीं लगाया है। यही तो बात सही कहा, तो आज हम भुलाई गए, हाँ, चश्मा नहीं लगाया। बताओ। जा हटो यार, मेरे को पानी नहीं भराई दो, आए तुम। चलो, नहाए को तो चलो, नहाए आओ, जाओ यार। जा दो यार। अरे, आओ, भाई, चलो, नहाए आओ। नहीं, है बस। चलो भैया, घटो पहुँच गवा। आओ भैया। कपड़ा धोई लियो। लाओ, धोई ली। हाँ, तब चला जाए भैया। वैसे सब रास्ता मिला, मिला, बहुत देर कर दी हो। हाँ हो। एक से एक आई जात है। यार, हरे भरे तो भी झोरे वारी है लिया वा। ये बात तोरे धई दी अपन ढकत है ना? धई दो, धई दो, धई दो, भाई। हाँ, ला दे, गोड़वा धो, धो। नहीं, पहले गरुआई। पानी वानी भरा जाए। निकाल ना है। अभी ना, हाँ? गोड़वा धो ली, आओ। या का, का करी? अरे अब्बा, अब्बा, बढ़िया पानी है हो। आओ चल, ए, वो लईपरन भैया कहूँ दिखाने हो। अरे, लईपरन हो। हाँ? अरे, हम लोग आए ना पानी ले भैया। तू का करत हो? कहाँ जात हो? या देखो, बाप अंधेरे में लड़का पावर हाउस चलावत है। भैंसिया ना हो। या, शैम्पू लगावत है भैया, भैंस नहावत है। अब राय बिलाई का। वाह भैया, बताओ, गाँव पानी ना एटत है। वाह रे लईपरन भाई। अरे, न बेचब ना बुझरा। एका बेची हो? अब होता, भाई, नहीं, पर आज लगी, बहुत भैया बताओ, गाँव पानी ना एटत है, फेरन लवली लगाओ। अरे, ऐसे ही लोग तो हैं। है। आज नहीं खो गोरहार एकदम चिकन, इन्हीं चिकन लोग के जाति हाल है गाँव कुरिया के भैया, ऐसे लोग हैं। यही लोग। बताओ सब बात करो, कैसे तू इधर आई हो? हम लोग भैया का करी, घर के पानी नहीं रहा। और कपड़ा धोवे के रहा, का करा धोवे? खड़ा हो, पानी मांगे। अरे, तब हियाँ इतना दूर आवे के पड़ा भैया। 4 कोस आटे है। सुखाई का पूरा गाँव के नौ तपा चलत है ना, ऐसा ही। नौ तपा तो चलता है, हाँ। तो सही है। देखो, कितना मुहारा की चाटत थी। वो गोरू में तू भेली लगाओ, का हो पड़वा मैया? लेकिन मुहारा की हम ये मीठ है। नहीं, परन। ए, कहाँ रे? हाँ? कहाँ रे दोस्त? कहाँ रे? अरे भैंसिया हमारी ही। हाँ, ही, ही, वो कहाँ है? चंदिया वाली भैंसिया वाली। हाँ, सब ही है, देखो। बड़े लड़के आए हैं, नहाए हो। अरे। कहाँ से आए हो भैया तू लोग? कतना भैंस, कतना भैंस पाले हो लइपन दादा? कतना ही है, दिखा दे, सब हमरे है। माना या न माना? सही कहा। देखो, सबका फेयर एंड लवली लगाई। हमें लागत है, ई झूठ बोलत है। हमें जान। तोरो है ना? तोरो ही। अच्छा, ये भौकाल। तब चलो, चला जाए, पनिया भर लें, जाए, चला जाए। चलो, कपड़वा धोइ ली भैया, नहीं तो संझा भैया। ज्यादा न लगा, नहीं, परवा उड़ जाई, गोरा। अरे, एके निमोनिया होइ जाए, क्या ना भाई दे आओ तो। रो ना होई ना, बेच दे। अरे, निमोनिया होइ जाए भैया। ना, कम से कम 60,000 के लिए। हम हो ना भाई जी। अरे, ज्यादा पानी ना नहवाओ मूड़े पे, यहाँ दिमाग है, दिमाग। निमोनिया होइ जाए का? ओकरे दिमाग में पानी चला जाई। काय ना मारी। अरे, निमोनिया होइ जाए भैया, ले पर भैया, ना नहवाओ। भागी, ए भैया। ए, नहीं बन दादा। ओ, अरे, भागो। भैया, पनिया भर लीन का? चलो भैया। बहुत हो लीन का? भैया। चलो, चला जाए घरे, कुरिया भैया, लड़के जो नहीं याद करत हैं ना, ये आशा होई है कुल ना हो। भैया, एक बात, अब हमरो भूखवा लाग गा है। हाँ, हो। दोपहरिया है ना, 4 बजे था। हाँ। सवेरे खावा हन हम लोग के वही, सवेरे मिल गया रहा। अरे, सवेरे के 7 बजे तो घर से भगाए दिन गए कि जाओ धोए लाओ। अरे, हमें बासी भात है रहा, वो प्याज, नून, तेल खा के निकल लिहन ना, थरिया भर। हाँ? या लो, झुरवाए के कपड़ा तैयार धइल आए तू। कवन मेर के जिंदगी में मनई। वैसे ही रह गयो खिलावन दास। हमार कहा माने नहीं। का माने? कि रोज रोज 8 कोस से जौन दौड़ दौड़ के आवत हो, एक साल हमरे हियाँ नौतपा पर आ रहा। हम तो कहाँ रहे? रोज आवत नाहीं रहन तोहरे लोग के घर कठरी मुठरी बांध के। तब का करत रहे हो तुम? भैया हो, पेड़ पौधा लगाओ जगह जगह। पूरे गाँव जौन कुआं उआं हो, ओका साफ कराओ, गड्ढा खोदाओ, पानी भराओ। फिर 8-8 कोस के रोज रोज दौड़ के थोड़े भगवान भजन कराओ। झोकन दास ठीक कहत है। भगवान भजन? हाँ, मंगर का मंगर मीटिंग कराओ, पेड़ पालो लगवाओ अपने गाँव में ही है। तोरे गाँव में पेड़ पालो होई ना, तो पटा होई, कुआं पटा होई। कुछ ज्ञान अपन दिया है, ज्ञान लेव, इसे लोग मिला करते हैं गाँव में यहाँ। भगवान के भजन करो, बतावत है। ई सब अगर करबो ना भैया, तो कुछ होए होए नहीं, ऐसे रोज अइबो, रोज जाबो, यही में दिन कटी तोहार। ठीक है, तो जाई थे। नहीं, नहीं, खिलाओ भैया। नहीं, नहीं, जो नहीं, खिलाओ भैया। तो हम लोग लगइबे पेड़ पौधा। झोकन दास, झोकन दास भैया। भाई, सही कही नहीं हो। झोकन दास भैया बढ़िया कही नहीं। हाँ, ये दिक्कत तो है ही है भाई। ई बात सही कही नहीं, मन के बात कही नहीं लागत है। भैया, अब आपसे बताई थे कि अब हियाँ से मना नाहीं कहा थे घरा जाए। अरे, इतना बढ़िया, बढ़िया यहाँ है, पानी है, सब कुछ है, ठंडा मौसम है, वहाँ तपत है, सारे चिंगी निकल अब भूखवा लागे तवन चाहे हुए, नाहीं घरा जाए मना नाहीं। ठीक भैया। तो ये नौतपवा कब खतम होई भैया? अभी तो यही एक हफ्ता पूरा कहा, तब तक तो बड़ा दिक्कत हो जाए तो भैया, चमड़ी झुरवाई दी, खिलावन भैया। ई जौन झोकन दास भैया बताई गए, सही कही गया है, हमहू लागत है। कैसे एक परमानेंट इलाज है कि यह है। एक काम किन जाए, एक दो बोझा गेहूं बेच डाला जाए और ले आओ ओधी सोधी, खूब बढ़िया आम, पीपर, बरगद खूब बैठाई जाए नीम ऊम के। हमहू देबे पैसवा। तब ठीक है। पैसवा देबे, पेड़ लगवावे के बात करता हूँ। हाँ, हाँ, हाँ। पैसा देबे। ताकि ई समस्या बहुत विकट है भैया, 10 रुपया दे दे, हो जाई ना। या हल्यो। अरे तू उतना ही दियो। हाँ। हाँ, बाकी हम लोग देख कहाँ बैठो हो? अपने जमीन? हाँ, हाँ। नहीं, वो बैठवाए अपने जमीन। तो अपने जमीन तो बैठावा ये कर बैठी पे, हाँ? काल कह दो कि हमार पिया ना हो। नहीं, नहीं, अपने बुलायो, जैसे नीब होइगा और का हो, आम होइगा, लेकिन काटे वाला ना लगाओ। पीपर, पीपर। हाँ। वो खूब ऑक्सीजन देता है। हाँ, बेचो ना, काट के तो कहीं बेच दियो। देखो, इनके काने के पर्दा सही कराओ पहले। हो जाई अब वो धीरे धीरे, भाई, उमरिया के हिसाब से भाई, अब का किया जाए? तो वह है। आखिर तो हिसाब क्या बात निपट गई है सारे के, तो का पता लगवाई हो? मैं मारे डरत है। ना, वो ना है कहीं। हाँ, निपट गई है। ना है। हाँ। कहीं निपटे अरे, आया ना। तो बाबा निपट जाए, जब पेड़वा लगाई हो तो हुआ। ना। शरीर हो, खाली की तुरंत हो तो महीन बचिया जौन है तो। बड़का काबिल हो। ठीक भैया, चलो चलिए। चलो भैया, जय राम, जय राम। जय राम, जय राम।